हम उलझे दुनिया से बेकार में, सोने जैसा गुण है मेरे यार में, सोने जैसा गुण है मेरे यार में। हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे कृष्णा। का रे, तोहरे मुँह से भजन भाव नाई निकर सकत है। इहै यार प्यार वाला गाना इहै तोरे आवत है। अरे अम्मा, उमरियो क तो कुछ असर होए चाही। अब आपके उमर होई गए बा। हाँ, हरे राम हरे कृष्णा वाला बिन हमार नाई। अभी तो मैं जवान हूँ, आइए मोटका, मोटका की जवानी। अभी हम यंग है, यंग, इंग्लिश में कहा थे यंग, यंग माने जवान। अभी मैं जवान हूँ। बताओ, अभी हमार उमर सुमर दूसर बाटे तो हम गायब नहीं का? अरे अम्मा, देखो हमरे मम्मी का फोन आई गया है। हाँ, देखी का कहा थी। अरे हेलो मम्मी, मम्मी नमस्ते। अरे खुश रहो बहिनी, और कहा हाल चाल? तू तो कहत रहो कि अम्मा हो हम बिहान भरे में आइब। हाँ अम्मा, अवैया तो जरूरे रहन। ई बताओ अम्मी कि भाभी गई कि भाभी हैं? अरे बच्ची, तू अउतू ना, हैं? भाभी रहे तहार चाहे ना रहे, हाँ हम हई, तू अउतू नहीं। का ये अम्मा, बताओ ले, साल में एक महीना छुट्टी हुआ थी, हाँ, एक साल में नैहरे आई थी और कुछ दिन अपन आराम करी थे, नंद का सेवा करती भाभी, हाँ, तो भाभी रहिए तब आइब जान ले, नहीं तो आइब नहीं। अरे ई तो कौनो बात नाई बच्ची हुई है कि बताओ कि अरे उ नाई जाई नैहरे, आ 2-3 दिन में स्कूल खुल जाई, हैं, 2-4 दिन में, तो वो मनई हो जाए के 1-2 दिन घूमी आई, हैं, और तो नहीं। नहीं अम्मी, अगर भाभी से पूछ लू रहिए तब आइब, हाँ, आ नंद का सेवा कमाए, पुण्य कमाए और का, नंद का सेवा करिए, मेवा पइहैं। ये बच्ची, फोनवा तनी अपने सासू के देबू? हाँ अम्मा, देत है, देत है। ए अम्मा, हले हमरे मम्मी के फोन बतियाइयो। लाओ फोनवा, लाओ बतियाई ली। हेलो, हाँ बहिन जी, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते बहिन जी, और का हाल चाल है जेरक? हाल चाल कुल ठीक है? हम्मे लागत है कि मम्मी हमार दिने रखी है हमार जाए के। हाँ। हाँ बहिन जी, और आपन बताओ, का हाल चाल है? सब वहाँ ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक है। ये बहिन जी बतावें कि आपके बिटिया रानी आई कि नाई आई? अबहीं नाई आई बहिन जी। ऐसन है बहिन जी, हमरे मोटका के, जब आपके बिटिया आई के चली जइहें तब्बे हमरे मोटका के भेजियो, काहे से कि अपने नंद के वनहु सेवा कैले, तनी सेवा कैली है तब्बे तो मेवा पइहें। अरे हाँ बहिन जी, समझ गए, समझ गए। हाँ, चलें, कौनो बात नहीं है। हाँ, बिटिया आई जाए, सेवा वा कैले अपने नंद के, तब्बे जाए। हाँ, चलें, ठीक है। और ठीक है बहिन जी, रखी? हाँ बहिन जी, ठीक है बहिन जी, नमस्ते। नमस्ते बहिन जी, नमस्ते, नमस्ते। ऐसे ना मोटका, जाओ घर में तू आराम करो, तोहर अम्मा कही है कि तोहरे बिटिया आई जइहें सेवा कई कई, तब्बे तू इन्हें भेजू नैहरे। अरे ददई रे ददई, रमई रे रमई, अम्मा हमार ऐसे कह दिही, बताओ ले, हैं? बताओ, ये सब अपने पतोहे के मानत ही कि बिटिया के बेइज्जत कह दिही, हैं? वो सोची कि हतऊ हमार बिटिया आवे, पतोहिया हमार न जाए पावे, हमार पतोहिया काम करे के पड़ी, यही नाते पहले वो कह दिही कि बिटिया अपने, अरे जब तक हम अपने नंद का उ करब, सेवा करब, नंद अइहैं, तब तक स्कूल खुल जाई, हैं? अरे तो मने ही बताओ ले, वहू का जीव होए। और जब तक तू जाबू, बेचारी रही के तहार सेवा करी भौजैया तहार, तब तक वहू के लड़िकवन के स्कूलवा नाई खुले जाई, तू कैसे नैहरे जाए पाई? अपने लखा समझा करो, जैसे अपना हो, हाँ वैसे वह केहू घर बिटिया होए। बताओ भाई बहिन, कितना गलत अत्याचार हमरे ऊपर भय, हाँ? साल में कहूँ हम 10 दिन जातो रहे न नैहरे घूमे, तो अम्मा हमार जानो मने कह दी कि नैहरे ना आओ। आजकल बहू पतोह और आपन बेटवा सभे देखत है नाती, और बिटिया कई केहू तो हइये नहीं है, बिटिया में बदनाम रही है, और बिटिया माने कुछ हइयो नहीं है। चलो कौनो बात नहीं, हम ही कहाँ जाके पहुँची गए, हम ही का इतना फुर्सत बाटे। ऐसे ना हम जाई थे मड़ई पे, हैं, और फोन कर देबै, और हमरे जूही आई जइहैं, जूही आई जइहैं तब मिल भेटाई के तब जायू। ठीक बा अम्मा। बताओ ले अम्मा हमार ऐसे कह दी से है, बताओ हम तो भुलाते नहीं है, बताओ है कि अम्मा के सामने, बूढ़ा के सामने हमरे चटकना अम्मा हमार मार दी। बताओ ले ऐसे कर कर हम है। ऐसे ना जिज्जी, हम जाई थे अपने नैहरे, हैं? भौजी हमार जाती अपने नैहरे, तो अम्मा कहीं आओ 2-4 दिन बनाई खियाई दो, तो हम जिज्जी जाई थे अपने नैहरे। कहो ललका, हमरे सबका जीव नाई होए, हमरे सब यहूँ खाई बनाई और नैहरो जाई बनाई खाई। काहे तोहरे लोग यहाँ नाई खाना दाना पाउतू कि बनावे खाए जाइबू, हैं? और ये कौन बात हुए? ऐसे ना तू जा, गाड़ी निकाला, अब्बे हम आई थे। और मेहरुआ परपंच में तनी तू कम रहा करो। दहिजरो पूत नहीं तो आपन घर देखे ना पाइए, दूसरे देखे लगी है। देखो जिज्जी, नैहरे खाली बनाए खाए से मतलब थोड़ी ना रहत है। ससुरारे में साड़ी पहिनो, वो करो, नैहरे में सूट पहिनो, चाहे जौन मन पहिनो, चाहे जहाँ घूमे तहरो, नाई नहाए मन कहा थे, बिना नहाए खाना बनाई दियो। ई कुल फ्रीडम के वजह से कि फ्री रही, यही नाते नैहरे सब जावा चाहत है 2-4-10 दिन। और का, ई थोड़ी ना बनाए खाए। आखिर में भौजाइये हमरे जौन है, उन्हन के नाई मन है, उन्हन के तो मन होए, हैं? जैसे हमरे लोग होए भौजाई यहाँ कई, वैसे उन्हू भौजाई हो, उन्हू आराम, जैसे हमरे लोग आराम खोजित है, वैसे जिज्जी उन्हू लोग आराम खोजत हुई। और का, और रही बात नसीब, नसीब का हो, और केहू के अच्छा, केहू बुरा, आजकल घर घर इहे बाटे, इहे चलत। ए बताओ, हम तो साफे मना कइ दिहन अपने अम्मी से कि भौजी रहिहैं तब आइब, नाहीं तो नाहीं आइब। गलत किहन, हाँ, हम कुल सोचे नाहीं पाएन। बताओ ले, नैहरे गए होई त यह बगिया वह बगिया, बड़ी पछतावा है। अब कैसे कही अम्मी से अपने? ऐसन है, कौनो बात नाई, गलती सुधार लेबै। हाँ, अब्बे अम्मा के लगे फोन कई के अब फुसलाई लेबै और चली जाब नैहरे। सही कहे, बगिया में जाए के आम तूड़ उड़ के खाए जाए, नैहरवा के मजे कुछ और रहत है। हाँ। जानत हू जिज्जी, अगर कहूँ रहे, चाहे नैहरे जाए चाहे जहाँ, तहे आपन दुई कौर बनाए खाए से नाई भागे के चाही। कहा थी न, एक जगह ही रहे से घुरो गन्हाई जात है, तो हम कहीं ना कहूँ जाई तो हम कई खाए के पाई, यानी कि कुछ कह ना पावे, ताना ना मार पावे। तो यही के नाते अब हम अगर ना गए होइत आज, अब आज जाई तो भौजी हमरे 10-15 दिन में अइहैं। अब 10-15 दिन में हम चलब, उन्हें संभाल लेबे अम्मा उम्मा, तो उन्हों लोग का सोचिहैं, ये नाई कहिहैं कि मतलब वे भरावत है। और का बिटियावा? सही रे कहे ललकी, हम्मे तो बहुत गलती होइ गई। अब गलती का एहसास होत है, हम गलती सुधारित है, फोन कई के कहित है अपने अम्मी से कि अम्मी हम आवत है। हाँ। हाँ जिज्जी, हम जाइत है, हमें बहुत लेट होत है। इहे हम पूछे अवैया रहन कि जिज्जी गई कि नाई गई, जिज्जियो जाए वाली रही हैं। हाँ, तो जिज्जी, जाओ, कम से कम 10-15 दिन एंजॉय तो कई जाई, कम से कम ई छुट्टी तो रही जिम्मेदारी से, और का। नैहरे चल के खूब सोवा जाई, कौनो प्रतिबंध नाई रही, इतने बजे तक सो, उतने बजे तक सो। सही कहे रे ललकी, अब्बे हम अपने अम्मी से तुरंत फोन कई के कहित है कि अम्मी हम आइत है। हेलो, हाँ अम्मी, कहित है अम्मी ना कि हम सझवा तक आइत है, आ जाए। हाँ, अब भौजी अगर नैहरे जावा चाहती तो भेज दे उन्हें। हाँ, हम तो उते है। हाँ, हाँ अम्मी, हाँ, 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 ठीक है, ठीक है अम्मा, ठीक। अरे ललका, हम तहार एहसान मंद ही कि तू हमरे आँखी पट्टी खोलियो, अब हमें ई पर्दा हटाई दिहु, और का। हाँ, आखिर में जैसे हमरे लोग केहू भौजाई, वैसे वो केहू भौजाई, हैं? हमरे सबका नंदिया जैसे बुरा करत ही, हमरे लोग कहित है, वैसे हमहू अपने भौजाइन के साथ में बुरा करब, तो हम कहिए ना भौजाइये ताना मरिहैं। यही के नाते हम तो आज तक कान कोने दुनिया में जियत रहेन है। हाँ, अब चल के नैहरे में सोई जाई, खाली सोई जाई। हाँ। हम जिज्जी चलित है, हाँ, जिज्जी चलित है, गोड़ रखित है। हाँ, अब फिर 10-15 दिन के बाद में मिलब। हाँ। जाओ हो ललका, जाओ, जाओ, तुहू एंजॉय करो, हमहू एंजॉय करे जात है। जल्दी से तैयार है, ये है झिनकुआ के पापा आई जाए, ओकरे बाद चली फुर्र से निकल ले नैहरे। हाँ। अरे जिज्जी, अपने सास से पूछ के तब्बे जायू, हाँ। अरे हाँ ललका, एक ठो गलती किहे रहन, तभी ना अब थोड़ी ना ऐसन गलती होई। अब्बे अम्मा से पूछ के फुर्र से निकल लेबै नैहरे। हाँ, कोई रोक सके तो रोक ले, मैं मायके चली छम छम छम, पालकी पे होके सवार चली हो, मैं तो अपने मैया के द्वार चली रे, पालकी पे होके सवार चली रे, मैं तो अपने भैया के द्वार चली रे। तारा रा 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 रा, तारा रा रा रा, तारा रा रा, तारा रा, तारा रा रा रा। पालकी पे होके सवार चली रे, मैं तो अपनी मम्मी के घर चली रे। पालकी पे होके सवार चली रे, मैं तो अपने भाई के द्वार चली रे। ना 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 ना। जिज्जी चलित है, हमें बहुत लेट होत है। अरे जाओ, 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 नहीं तो तहार ट्रेनवो छूट जाई। हाँ, जाओ। तो बहिन लोग और माताएं लोग, सबे ध्यान से सुनो, जौन हम गलती किहन वो अपना दोहरायु ना, जैसे हम केहू भौजाई वैसे हमरो भौजाई। तो यही के नाते अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलेंगे।